तोर बूढ़ा कैसन बहुत बरबरात रहिन रतिया कइ देखे रे। हाँ, त आइ गया है ना। अब का बताई चाची तोसे, जब तक हम गए रहे नैहरे ना, बड़ा सुकून से रहे, जैसे लागत रहा कि हाँ, आज जाए के हमें जिंदगी मिला बा। जैसे हम आ है ना, अब रोज रात कट कट, कट कट, कट कट, दिमाग एकदम खाए चुकी हैं जानू। अब काल रोटी बच गए रच के, ओके बिना हमें इतना गरियाइन है, इतना गरियाइन, ते राँड़ होइ जो, हैं, ते सतभतरी है, ते ई है, ते ऊ है। बतावा चाची, ऐसे बोल जात है? नाही बहिनी, ऐसे नाई बोल जात है। आय, हमरो बहिनी देखा सासु हईन, दिन भर बरबरात हिन, लेकिन बहिनी हम अपने पतोहू के कुछ नाई बोलित। आय, हे देख दुलहिनिया, ऐसे ही अपने बूढ़ा के खोल खोल के कहि दे, कह देखा हे बूढ़ा, अगर इतना उतापात मचउबू त ज्यादा दिन घर न चले। हमें अलगाई दे, दू रोटी हम फरकते खाब, हाँ, सुकून के त जिंदगी रहे बहिनी। अरे का बताई चाची जानू, अरे उ बड़की मिली ने, वही कुछ कई धई देवा। अरे बहिनी पूछा जिन, आजकल बड़किन त कहत है न कई धराई देथिन, तोहरे मनसेधुआ के मतियवई मार दे हईन, नहीं त रच के तोहे पूछत रहा। अरे माँ मनसेधु, ओके त हम फूक दे बरिया नदिया गाड़ा। आज जोन ई कुल होत है ना, उ कुल हमरे मनसेधु के देन ह। अगर उ हमार साथ देत ना चाची, त आज हमहू बैठित रानी बन के। हे बहिनी, सीधा सीधा कहि दे कि हमें जवन तोहे आटा देइ खोई, दाल देइ खोई, हमें अलगाई दे। नैहरे से पउबू बहिनी, तू तो मजबूत हऊ नैहरे से। अरे हाँ, चाची रहर जाना। ले लिहू, मटर ले लिहू, गोहूँ चाउर मंगवाई लिहू, बढ़िया से पीस के खाऊ बनाऊ बहिनी। हम से ना रहि जाए बहिनी, हम तो हेरा सासू कहि दिया कि हे बूढ़ा, हमार तोहरे में ना चले, हमें अलगाई दे। बहिनी अलगाई दे हैं, दू रोटी खाई थे, संझा बनी बनाई खाई के सोई जाई थे। अरे तोहरे मतिन सास कहाँ मिली है? अरे बहिनी, उहे तो तोहूँ कहत है, सीधा बूढ़ा कहि दे, अपने मनसेधुओ कहि दे, कह दे दहिजरू के नाती तोहे रहे कोई तो माई के साथे रहे, हम न रहब। अरे का बताई चाची जानू, कपरवा पे ना जैसे लागत है ना कि बोझा धई देवा हमरे। डामल नहीं है, डोलत ही। हाँ, हम करत करत ना तोहसे बतावत ही खटी चली जाती। ये बहिनी, सुन, सुन, सुन। अरे जवन कुल कमैया तोरे मनसेधुआ के बा ना, उहै ले ले अपने बिटिया के दे, तोर बुढ़िया अपने बिटिया के दे। एक दिन हमसे कहत रहिन, कहे बिटियवा आए तो ओके हम एक्खे बहिनी लाकिट बनवावे के बा, एक्खी हार बनवावे के बा, चूड़ी ले के बा। अरे हम कहे बहिनी, पतोहू खीसा मार के नाय के बनौतई। आय, ऐसन ऐसन तो तोहार बहिनी सासू हईन, हाँ, सीधा सीधा बोल दे, अलगाई जाबे, तोर पैसवा कुल बचे, ऐसे रहबे बहिनी। तबे त हम कहत ही, कुल पैसवा कहाँ चला जात हटे, ई दहिजरा में लिया के ना देता। न चाची तोसे बतावत ही, महीना भरे में हमसे कम 30,000 रुपया ई नदिया गाड़ा लिया देत रहा। हाँ। इस बार ई महीना में हम बतावत ही, नैहरे चली गई ना, एक पैसा हमें ना देहे बा ई दहिजरा। अरे बहिनी सुन त, अगर न अलगाई जाबे न, त जवन तोर मनसेधू कमाता, उ तहीं थपियाए थपियाए धरबे। और जानत है, नहीं त न, जवन तोर छोटकी ननदिये दुनो हईन, उन्हन के बियाह करे के पड़े, कुल तू ही देबू बहिनी, उन्हें तो का, उनके तो फुटी कौड़ी नाई ने। हाँ। सही कहत हो चाची तू। हाँ। अब अगर हम अपने पैरे पे ना खड़ी बने। तो बूढ़ा आवत है। आवत है, अब देखा कैसे जो, जो, यहाँ चली जो, चली जो, चली जो, चली जो। चला, चला, चाहिए। हाँ, हाँ, जो, जो, जो। का रे चंठुआ बहू? अरे का बहिनी, आइ गऊ? आइ गे। करे के हमार पतोहिया आइ रही तोरे लगा। अरे का बहिनी, आइ रही घास ओस करे, हमहू ही रहे, देखा तो कुल हगिन आए हन, तुहै आए रहे, उहे बतावै लागे। तो बहिनी तोहार चर्चा करै लाग जानू। हाँ। हम कहे तोर सास गऊ हव। हाँ, हमें तो कहत रही बहिनी, हमें बहुत बुरा लागत रहा। जानू, कहे है ऐसे हमार सासू, ऐसे। हम कहे तू अपने सासू के ना जानबू, कितना दुख तकलीफ कइ के तोहे सबन खियाएन जियाएन, तोहरे मनसेधू खियाएन जियाएन, हैं? आज आई हऊ तू पटर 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 गांजे चली जात हऊ। अरे उ रड़वा कजनी कौने भिखारी के घरे का है। अरे बहिनी। न खाए के सहूर, न पहिरे के सहूर, भगवान के दिहा कुल गांजा बा घरे। अरे जैसे छुछमाछरी लागत रही। हैं? केथा ला रही बहिनी, आजकल के पतोहिए बाही गई हैं जानू, जवनई मन चाहत है आधा लुगरी पहिन के बहिनी, हे ही पेट देखई, मूड़ देखई, न सहूर न गुन बा है, खाली गांजत हिन। अउतई मान आपन कला देखावे शुरू कइ देथिन बहिनी। हमरे तोहरे जमाना में देखत हऊ सास ससुर के केतना सेवा होत रहा। तब बहिनी। अब पहुँचते हो डोली में से नाय उतरत हइन, अलगउआ बेलगउआ फान देत हइन, रड़ो बेटखाओ फान देत हइन, के सासु है, के काकी है, के महतारी है, कुछ नाय देखत हइन। अरे बहिनी, सीधा सीधा बोल दे कि बनाए हऊ अलगाई देब। हैं? वे बहिनी, रचकौ दबे जिन। जाने? हाँ, पागल तोहे भई हो। हाँ, तोहे बड़कू कसम बा। रच्चौ दबू जी, दबबू बहिनी त पतोहिए चढ़ के हे मुड़वा पे बैठे लगी ही। अरे हम दबाब ना, हमारे भतारे कुल बनाई है, केहू एक पैसा देते नाय। हाँ। मकान बन के केहू 1 रुपया देहेन, हाँ। कमाए कमाए सब अपने अपने मेहरी के थैली में डाल। तब बहिनी ओकर मनसेधू बहाई न, कहत रही कि घर बनवाना, ऐसे हम के, हाँ, कुल ठपिया ठपिया धरत हऊ, और आए के तू कहत हऊ बूढ़ा के नेवर बनवत हऊ। छोटकी नैहरवा भेजत है। हाँ, जाए दे तू बहिनी, चला हम जाब जानू, नहीं तब हाँ हमरे अम्मा बरबराए लगी। चल। हाँ, चल बहिनी। हमहू चलब। हाँ, चल। ई तो घरे घरे के परंपरा तब बहिनी, डेराऊ जिन लेकिन पतोहुन से, हाँ। हाँ, चल। हाँ।